ए छोटका, आओ चल तू बड़की जिज्जी से कही जाए ना कि मछरी बनौतिन। अरे बहुत सुंदर मछरी बड़की जिज्जी बनावत ही। हे देखा जिज्जी, तू जा कहा, हम ना कहब, अब हमरे कहे के बस के वे नाहीं है जानो, ना हमरे कहे सुनिहैं। ए तोहरे कहे कुल चीज सुनात ही, तू जा वहीं कहा कहवावा। ए बहिनी, अइसन बात नाय बाटे बड़की जिज्जी में, सबके कहा सुनाथिन, सबके, खाली कहे के चाही। तो चला, चला देखी थी, अब्बे सुन लेथिन। अगर तोहका नाय विश्वास होत बाटे, चला ही लागे। अब अगर ना सुनिन जिज्जी ना, फिर जान लेहू अब्बे। हाँ तो चला बहिनी, ही लागे हम चलत हई। अरे छोटका, कहाँ तोहरे सब जाती हो हो? अहे जिज्जी, तोहरन लगे तो आवत रहेन है। ए जिज्जी कहिन कि बहुत जोर से मछरी खाए के मन कहत बाटे, तो चल तू कह जात बड़की जिज्जी से बनौतिन। ए जिज्जी, तू बनावत हो तो बहुत सुंदर लागत है ना, यही के मारे। हे देखा बहिनी, अब हम मछरी उछरी नाय खातन, अब छोड़ छाड़ देहन जानो। दूसर चीज कहा तो बनाए खियाए दे, लेकिन बहिनी मछरी उछरी ना कहा। त हे जिज्जी, मटरिया पनीरिया न बनाउतू हो? बहुत सुंदर मटर पनीर बनावत हू मोर जिज्जी, चला उहे बनावा। त ठीक बाटे बहिनी, चली अपने बूढ़ा से पूछ लेई। जनबे करत हो कि हमार बुढ़िया अब्बे छन भरे में घर दुआर कुल उठावे लागत है बहिनी, ओके अबहिन तो नाई जानते हो। अगर मनहग रहे तो बहुत ठीक ब्याव, ना मनहग रहे तो घर दुआर कुल उठाई ले। ए बहिनी, नीक के नीक अब हमार बुढ़िया, खराब के खराबो बाय। हाँ जिज्जी, सही कहती हो, यही के मारे तुम तोहरे खिया कुछ कही तो हित नाय बनवे वनवे क्या। और जिज्जी ना तोहरे हथवा के बनवल का इतना नीक लागत है कि मना कहत है कि रोज कुछ ना कुछ बनवाए के खाई। ठीक बाय बहिनी, हम चलत हई अब्बे अपने बूढ़ा से पूछी थे, अगर कहिए तो आज संझक पनीरिये बनाई जाए। तो का जाने जिज्जी तहार बूढ़ा कहिए कि ना। तो चल तू ना बहिनी, चला पूछी। हमारे बलमा रेलगड़िया चलावे, हमारे बलमा, हमारे बलमा रेलगड़िया चलावे, हमारे बलमा, हमारे बलमा रेलगड़िया चलावे, हमारे बलमा। जब हमरे बलमा के भूखा लगत है, जब हमरे बलमा के भूखा लगत है, भूखा लगत है, हो भूखा लगत है, रहिया में होटल खोलावे, हमारे बलमा रेलगड़िया चलावे, हमारे। जब हमरे बलमा के भूखा लगत है, जब हमरे बलमा के भूख लगत है, रहिया में होटल खोलावे, हमारे बलमा रेलगड़िया चलावे, हमारे बलमा। जब हमरे बलमा के प्यास लगत है, जब हमरे बलमा के प्यास लगत है, रहिया में कुआं खोदावे, हमारे बलमा रेलगड़िया चलावे, हमारे बलमा। हमारे बलमा रेलगड़िया चलावे, हमारे बलमा। हमरे एक जनी पतोहा हइन बहिनी, पतोहा का जनी काव कमात रहत हैं, तनी जून होई जात है। जब कहा कि टाइम से खाना पीना दई दिए बनाई के, एको दिन नाय बाटे कि टाइम से खाना दई दिए। आजकल बहिनी जनते हो, कौनो पतोह हइन कि जौन बूढ़ा उढ़ा डेराती हइन। ए बहिनी, अपने मन के सब होई हइन, अपने मन के, जौन मन कहे उहे बनइहें, उहे खइहें। जब कहा कि कौनो चीज पूछत होए बुढ़िया से, और न कौनो चीज पूछे कहा, न कौनो चीज बनवे खाए कहा, जौन आपन मन कहे बस उहे बनइहें। चार दिन से कहत है कि बहिनी पूड़ी बनाए डारा, पूड़ी बनाए डारा, लेकिन सुनत नाई है। खाली अब्बे पाई जाए दीदी बहिनी करे के, त दिन भे का जनी कवन बात रहत है, दिन भे बात उनके चुके ना आवत। हे जिज्जी, हे, हे, जाई हम भतवा बनाए लाई जल्दी से। का अब तक करत रहू इतनी देर से? कब न कहे है कि एक चूल्हा पे सैरात नाय बा, जा बहिनी झटपट से भात बनाए लावा। बहिन का जनी का दोनों जनी करत हो। तब को कहबो कि जिज्जी तोहिन बनाए द, जिज्जी बनाए द। ए का जिज्जी चार हाथ गोड़ होई जाए का कि चारों ओरिया पहुँच जइहें बनवे? हे जात है, जात है जिज्जी, जात है, जल्दी से बनाए के लेके आई थे। का बनावे जाती हो जिज्जी? ए बहिनी भात बनावे के बे और का? ए जिज्जी हम भतवे बनाए के आवत है, हम का करत रहे है कि इतना देर से घर में बैठे के? अच्छा जा, जा जल्दी भतवा लेके आओ, तू खाए उठत। अब्बे हमार बूढ़ा कहूँ से आई गई हैं तो बहिनी खाए के न मिले। और कई दिन से पूड़ी पूड़ी रट लगाए हैं ना, अब्बे ये कहिए कि जवन इनके सबके मन कहत उहे बनात है। हाँ, हाँ जिज्जी, जात है, जात है, लेके आई थे। मोटकी, तहिका हम कहे रहे हैं कि पूड़ी बनवे के, और तैं काव बनवे बैठी है रे? मोटकाव, इनका हम घरे घरे में हेरत है, हियाँ आई के पेड़वा के निचवा बनाई जात बाटे। का रे, तोहने हियाँ काव करत है, हैं? अरे, कुछू नाय चाची, कुछू नाय। ये हमरे सबहन आए रहे खाली जिज्जी के लगे बतियाए। बतियाए आए रहू है, हम्मै आ हऊ सिखावे कि दोनों जनी आए हो खाना बनवावे, बड़ी बतियाए वाली भय हो। अरे अम्मा, अरे अम्मा, गलती होइ गई, हमरे भुलाई गए, तू पूड़ी कहे रहू बनवै के। यही दोनों जनी आई हैं सुबेरे सुबेरे, कहती हैं कि जिज्जी पनीर बनाए दा, पनीर बनाए दा, तोहरे हथवा से बहुत नीक लागत है। हमरे भुलाई गए अम्मा, तू पूड़ी कहे रहू बनवै के। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तो बड़की जिज्जी पूरा पोलिये खोल दिहिन हो अपने बूढ़ा के अगवा। तब को दोनों जनी कहत हो कि आए रहे बड़की जिज्जी के लगे बतियाए, हैं? बतियाए आए रहू है। दोनों जनी के जब कुछ खाए के मन कहे तो चल करबू हमरे घरे। धरा रहत है ना हमरे कुल चीज, सतिये में आवत है। अरे हम का कही मोटका का, मोटका का काव कही, जौन उनके मति मारी रहत है, जब देखा तब कुछ ना कुछ बनाए बनाए खियावत रही हैं। काव करे के बाटे मोटका का, कमाए धमाए तो बाए ना। अरे अम्मा, अरे अम्मा, अब ऐसन गलती ना करब, तू पूड़ी कहे रहू, अब संझक पूड़ी बनाए देबे अम्मा। ला, ला बाजी है बनाए है खाए ला, लेकिन संझक पूड़ी हम बनाए देब तोहका ताई। हे बहिनी, हे बहिनी, चल भाग चल रे इनके घरे से, इनके घरे खाए ओए लायक नाय बा। हे जिज्जिया, तू आपन खाना धरे रहा बहिनी, हमरे सबका तहार खाना ना खाए के बा जानू, हमरे सब जात है अपने घरे बनाए खाए लेब। जा, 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 जा तू काहे ना जा बनाए खाए ला, का करे आवत हो दौड़ दौड़ नेपान दोनों जनी। हम तो नाई देखित कई दिन तो अपने घरे खाए लेत हो, बड़ी खवारिन हो, कहियो मुर्गा बनाए दा, कहियो मछरी बनाए दा, कहियो कुछ बनाए दा। ई कहा कि मोटका मछरी छोड़ देहे हैं न जानो, ना तो तोहरे सब अब तक का नहीं कई दिन मुर्गा मछरी अंडा खातू आए आए हमरे घरे। अब कुछ नाई पावत हो तो पनीरिये बनवाए बनवाए पेलत हो। आग लागी रहत है अपने घरे तो मिलत नहीं तोहरे सबका। चला जिज्जी, चला, चला भाग चला, अब और बेइज्जती नाई सुनई के बा। बहुत हियाँ खड़ी होई के सुनती हऊ। तुहू का जनी कौने पनीरे में परी रहू है के कहू चलाऊ तो उनके हियाँ पनीर बनवाए के खाई जाए। हम यही के मारे जिज्जी जानत रहे इनके बूढ़ा के आदत, हम नाई आवत रहे। हाँ, सही कहत है छोटकी, सही कहत है। ए जिज्जी, हमरे सभी जात है हो। ए बहिनी, अब तो बनि गया बा, अब का करब हम एतना कुल? हमरे दुई जनी सास पतोह खाए लइ जाब का एतना ढेर के? अरे अब खाए ला जब बनि गया बा तब का हो जाती हो? अब खाई ला, खाई ला जब बनवाई देहे हो आए आए, लेकिन कान खोल के सुन ला, आज के बाद अगर हमरे घरे कुछ बनवावे चली आऊ तो ठीक खाए ना, आज तो खाई ला बन गया बाटे। जब देखा तब चल परी हैं दोनों जनी। अच्छा ठीक बाटे चाची, अब आज के बाद तोहरे घरे हमरे सब ना आइब। हाँ तो आज खाई ला बहिनी, अब आज के बाद ना आऊ जानू। ठीक बाटे जिज्जी, अगर कहती हो तो खाई लेत हई, लेकिन अब आज के बाद जिज्जी ना आइब, तहार बूढ़ा बहुत बेइज्जती किहिन बहुत।